होत रहा जौन तोरे वजह से भा। जब मना करित रहा कि अब ना पढ़ाओ, ना पढ़ाओ, तो पता नहीं कौन मदरसा पास करे के मारे चली गए, मन का बोध होई गया। जय मना कियत रहा, जय मनते नहीं रहे हो। हमार लड़का कहूँ मुँह देखावे लायक नहीं रहा, तोरे न वजह से भा। देखो अम्मा, हमसे ज्यादा फालतू बात ना करो। हाँ, उससे हमारा दिमाग खराब है, का हम अपनी बिटिया के भगवा दें का? ऐसे बात कर रही हो। लड़िका बने और बिगड़े में मतारी का हाथ रहत है। आदमी तो दिन भरे का चला गा, वो आवे, वो का जाने का होत है। मतारी है, तुमका ध्यान देक चाहिए, कित्ती टाइम आवती, कित्ती टाइम जाती, ये मतारी का काम है। जब कहित रहा तब तो कहा बुढ़ियो बड़बड़ात ही, अब काहे छाती पीट रही हो? अरे हम सोचत रहन कि चलो हम गंवार नहीं पढ़ी लिखी तो बिटिया का पढ़ा लिखा दी कि उस लायक बन जाए कि कुछ वो कर सके। हमका का पता रहे कि ये दिन देखाई हमका। रात दिन खइये से लगाए रहती रू, बिसा गए एक दिन। चलनी में का दे दूध दुहो और करमन का दोष दे आओ। ऐसे नहीं, तोरे वजह से भा है। का कर? कुछ नहीं, कह रहे हैं कि तोरे वजह से भा। का बा थाने में? पुलिस वाले आए रहे जीप से। अच्छा। हाँ, बबलू के अम्मा के यहाँ और बबलू के पापा को पकड़ के लेके गए। हमका ये उतार देन, कहें कि तुम घरे जाओ, 24 घंटा में तुम्हार जो है बिटिया मिल जाई। वो दईजार लड़के के पकड़े, बाप मतारी पकड़े ते का होई? अरे तो यार, कहू पता है का कहाँ कहाँ नहीं ना। अब कहीं ये उनके बाप माता के ऊपर दबिश डली है तो वो खुदे आई। कैसा? पता नहीं, नाम नहीं लिखा है। पढ़ा। हेलो, हेलो, पूजा, पूजा। हाँ। कहाँ हो तुम? तोहिका पता है तू का करे है? हाँ? एक बार ये सब करे से पहले तो सोच ना सकी कि का हम कर रहे हैं। हमका जो समझ में आवा, हमको जो ठीक लगा, हमने कर लिया बस। अब हम खुश हैं ना, तो अपन चिंता करो, हमारी चिंता ना करो, हम जी चाहे मरी। लागत रहे गुन नहीं, कुछ जानत नहीं है। देखो कैसे गुनन की भरी अंदर अंदर कौन गुल खिलाइस। बिटिया पूजा। हाँ। यो का के डर बिटिया, यो सब बताओ, हाँ? सबको चारों तरफ समाज में हंस रहा बिटिया, तुमका शादी करे के रहा तो वही के साथे कर लेते, तुम्हार शादी हम करा देते, हाँ? सारी बातें हमसे शेयर करती रहो, यह बात हमसे नहीं बता सके बिटिया, तो काहे करूँ? बता बिटिया, चली आओ। अब ये रोए धोए से काम ना चले। अब पहले तुम ये बताओ कि थाने में जाके जो बबलू के अम्मा पापा के ऊपर जो तुम वो केस करे हो, वो केस जाके तुम वापस ले लो जाके, वरना हम अब तुम्हारे ऊपर हम केस कर देबे। जो कुछ हम की ना, अपने मर्जी से किया है, हम मालिक है, हमें समझ है, हमने सही किया है, उन लोगों के कोनो कसूर नहीं है। ये बता, तोरी आँखिन का पानी बिल्कुल मर गया है का? बाप तो ये तन की बातें करे जाती जैसे बोल रही है। मतलब 9 महीना कोख में रखा, पैदा करेन, पाल पोस के इतना बड़ा करेन, हम लोग कुछ ना बन, वो सब कुछ होइगा, हैं? ओखे खातिर बस इतना सब बता रही अपने बात से। हेलो, हेलो, काट दीनेस। तो ना, ऐसे औलाद से तो बेऔलाद होते तो सही रहते।